पतोहिया, ई बादरवा हुए कि कुशीनगरवा रे, ई बैठे कि कौनो दूसरे ट्रेने में? अरे जिज्जी, हम्मे का पता, हम कहूँ आए गए थोड़ी ना हैं। इन्हीं बुढ़ऊ से पूछो, बुढ़ऊ जानत हइहैं कौने ट्रेने में बैठे क है। नाई, नाई मोटकी पतोहिया, यम्मा नाई बैठे क है। ई तो बादरवा हुआ है, कुशीनगरवा बदे चली जाई ना, तो अप्पर बैठे क है, नाई तो नानी अप्पर बैठ लियो। अच्छा बाबूजी, कहो तो बताई दियो ना, अब्बे हम यहीं पे चढ़ी जाइत, हाँ नहीं तो। अरे हे दखिनहा, कुछ खाए वाए वाला लाई हू कि नहीं? बहुत तेज से हमरे भूख लाग है, पेटवा में जैसे चूहा लोटत है इतना तेज से। 4 बजे आवा गए है, तब से ही बैठी हवा गए और टिरियन अबहीं तक नाई आए। अब्बे आई तब जावा जाई, लाओ तली कुछ खाए वाए ली, बहुत भूख लागी है। अरे जिज्जी, काव कही, हम कुछ नाई लेके आए हैं, तोहरे ही आशा रहेन कि तू ही खाए पिए के शौकीन है तो लेके अइबे करबू सामान वामान, तो हम का करे लेके जाई? अब खाए पिए के सामान तू बनावे में आगे रहती हो, ई कत्ती कहन कौन पता मोटकी जिज्जी लेके गइबे करी हुए, तो हम का करे लेके जाई, नहीं खराब हो जाए, बहावे के पड़े इतना मेहनत कई के। या जाओ दखिनहा, झिनकुआ बप्पा इतना हाली से खदियर दी कि कुछ धरे वरे टाइमिये नाई पायन। कुछ बनाइत वनाइत तब तो लेके आइत, खाली है दुई जोड़ कपड़ा धरे भाटी बैगे में, और कुछ नहीं लेके आए हैं। कौनो बात नहीं, तोरे लोग काहे चिंता ले हो? इतना बड़ा स्टेशन है, यही तो खाना पूड़ी वूड़ी तो बनते होई, पे जाइत खरीद के लाइत है, तौली तोहरे लोग बैठो। अरे बाबू, हम्मे छोड़ के तू ना जाओ, तुहे कहाँ कहाँ हेरे, पूरा गौवा हेर डारेन, लेकिन पता नाई लाग। लेकिन एक जने कहिन कि यही लंगिया मुड़वा बैग धई के जात रहे स्टेशनवा के लंगिया, तो वहाँ हम आए गए बापू, तू हम्मे छोड़ के ना जाओ। हे बाबूजी, अब चलो घरे। हे मोटकी, हम तोरो गुनहगार हन, ते हम्मे माफ कइ दे। हम इतना परेशान होइ गए ना, तुहे इतना हेरेन, हम आए हैं नाने, अब चलो घरे, तोरे लोग जल्दी चलो घरे। हे झिनकुआ का बप्पा, जौने हाथे गोड़े आए हो, वही हाथे गोड़े लौट के चला जाओ। कलिया से आज तुहे याद आए है, आज मोहान हो बप्पा के, और नहीं मोहाई पावत रहो पहले वैसे। आई नाई सोचब कि रात भर कहाँ रहे हुआ अब हमरे सब, ई स्टेशन में पड़ी रहा गए रहा रात भर, मच्छर इतना काटे हिन कि का बताई। सुने हो कि डेंगू बीमारी चला है इतना कुल्ले, तुहे नाई फिकर रहा पहले वैसे, आज तुहे फिकर आए है कहो। अपना तो गोड़ फैलाए रात भर सोए होबो आराम से घरे, का फिकर है? दूसर के चाहे मरे चाहे भाड़ में जाए, आपने देखत हो खाली। हे, हमसे तो गलती होइ गए, बहुत भारी गलती होइ गया है, लेकिन ते हम्मे माफ कर दे। हे बाबू, चलो तुहू घरा चलो अब। हे बनवारी बेटवा, पतोहिया जौन कहा थी सही कहा थी। अब हम घरे ना जाबे, जौने हाथे गोड़े आए हो वही तू लौट जाओ घरे। हाँ, सही कहा थे बाबूजी, मोहा तो अब ना हम माई बाबू का एक दाना याद नहीं करत है, भुलाई के सब का। जा बनवारी भैया, तू घरे जाओ, घरे जाओ। मोटकी जिज्जी के हमरे साथे जावा जात है, मोटकी जिज्जी के। तू टेंशन न लियो मोटकी जिज्जी के, तू आपन जाओ रहो घरे। हे बाबूजी, माफ कर दियो, हम झिनकुआ घरा अकेले हैं, घरा तो केहू हइयो नाई है। एक ठो नई नई मेहररुओ ले आए हैं, और कहिस तौलिक अम्मा बाबू के लइबो नहीं, तौलिक तुहे पानी ना दियब, ना खाना दियब। और काव बताई बाबूजी, हम बहुत परेशान होइ गए हैं। अब चलो बाबूजी, चलो। अरे तू ऐसे परेशान रहबो, भगवान करे तू परेशान रहा ऐसे दिन दिन। नई मेहरारू लेके आए हो दादा, तू हमें धोखा दे दियो को हो, घर से निकाल दियो तू हमरे न के। एको दाई सोचो नहीं हमरे सबके बारे में, हमरे बारे में नहीं सोचो तू, तिनको भर बाबू के बारे में नहीं सोचो तू। अरे दुनो जने जाओ रहा चैन से, हमहू बाबू रह लिया जाई, कहूँ जावा जाई, भीख पानी मांगा जाई, पाई जावा जाई तो रहा जाई, तुमसे कौन मतलब बाबू? घर से भगाए रहो तब नहीं सोचे रहे हो, तू भगावे से पहले सोचे के रहा, अब आए हो। अरे मोटकी, ऐसे ना कहते हैं। अरे मोटकी, हमहू नहीं रह पाइब, हमहू चला चलब। हे बनवारी, आज से हम तोहक नहीं देखा चाहित। तू ना हमार बेटवा हो, ना हम तोहार बाप होई। हे बाबूजी, ऐसे ना कहो, तोहार गोड़ पकड़ी थे बाबूजी, ऐसे ना कहो, हम्मे छोड़ के ना जाओ बाबूजी। हे बाबूजी, हम तोहरे गोड़े परी थे, हमें माफ कर दियो। हे बप्पा, लड़कवन से गलती हुआ था, नादान समझ के हमें माफ कर दियो बप्पा। अरे तो जाओ अपने बप्पा गोड़े गिरा, हमरे गोड़े का करे गिरा है? हे बनवारी, उठो, हम तोहे माफ कर दें, चलो, गलती तो हो ही गया है। ए बाबूजी, तू तो माफ कइ दियो, लेकिन हम माफ नाई करब, चाहे जवन होइ जाए, ना हम माफ नाई कइ सकित है। इतना अन्याय करे हैं हमरे साथे ये। देखो झिनकू क अम्मा, तोहरे लिए कुछ लाए हैं, देखो तुम मान जाओ, मान जाओ झिनकू क अम्मा। अरे झिनकू क अम्मा, हम तोका इतना मोहाए थे कि काव बताई, लेकिन काव कही, हमें कुल गँवा ले, हमें चढ़ाए देन कि मोटकी नाई नीक ही, मोटकी नाई नीक है। हई के मारा हम चढ़ गए, काव बताई, ये हमरे झिनकुआ के अम्मा। ए, ई फूल पाती हम का करी? ई फूल पाती से हमार पेट भरी? तो भैया लोग, वीडियो अच्छा लगे तो लाइक करो और चैनलवा के सब्सक्राइब करो। तो मिलित है अगले वीडियो में बहुत मजेदार के साथ। और मोटकी का हम ले जाए घरे, मनाए वनाए तो लेहन है, अब ले जाए घरे।